हाँ, बहुत गोड़ पिराइला। गोड़ पिरात है तो गोड़ मूड़े पे धइला, नहीं ले हमरे बैठ जा मुड़वा पर। अच्छा चला, काहे केतना रुआब देखावत है? तोहरिन जाति तो 5 साल हुआँ पड़ा रहिए। 5 साल पड़ा रहिए, चलो 4-6 दिन रहे, फिर चलो चली हाँ। 4-6 दिन रहे, चला हुआँ पहला चुम्मा जाती है का? अपने घरे दुआरे चलती है। हमसे ये काम होए होए ना, समझे कि नहीं? ना काम होए तो गोबर हम कहे ना पाउबे, खेते में काम। तो है, जितना नौटंकी है ना, हम सब जानते हैं। चला। चला। हरामजादा। अरे भगवान, का बताई, मड़ही सर के चुवती है, पानी बरसत एको पानी बहरे जात नहीं। एक तो हमारा बेटवा नालायक निकल गया है, मेहरारू लेके परदेस चला गया। अब बूढ़ो हमरे लड़ झगड़ के चली गई। अब अकेले हम बनई खाई, का करी, का ना करी, कुछ हमरे समझ में आवत नहीं है। या बुढ़ाई में कतौ कमाऊ नहीं जा सकी। हे भगवान, कैसे हमारा जीवन पार होए? अब तू ही देखे मालिक, तोहरे सहारा है। अब हम तो कुछ कह नहीं पावत है। ए, अरे। रुका, रुका, रुका। कहाँ जाती है? जात ही बुढ़ऊ खाना खियावे। कौन बुढ़ऊ? उन्हें बुढ़ऊ बाबा के। बुढ़ऊ खाना वाना नहीं दे क्या है? अरे, उनका बेटवा पतोह सब ना आए हैं, बूढ़ा भाग गए हैं, खियाए पियाए रही, तनी जमीनिया तना नहीं कदाई गई ना, खेतवा वैसे दिमाग तू काफी अच्छा बढ़िया लगावत है। हाँ, यही ने तो। चला ठीक है, हो सका सेटे हो जाए, लहाई ले अगर मिल जाए तो ठीक है। ठीक है। जा, जा। ले बुढ़ऊ, खाना खाई ले। अरे भैया, भगवान तोहार भला करें। हाँ, खाई ले। कम कम हमारे बेटवा नालायक निकल गया, तू सबे हमारे पड़ोसी हुई कि कम कम दे तो देत हा खाए पिए के। चला बा बुढ़ऊ, कुछ कमी जिन समझा, जौन दिक्कत समझा, हमका सबका बताया, हम सब तो वही। हाँ भैया, तुम सबे हमारे भगवान है। हाँ बेटवा पतोह नालायक है, लेकिन हम सब तो लायक ही, बताया जौन दिक्कत होए। ठीक है, बताओ भैया। कौनो बात नहीं है, जब तक हम जियत ही, अही हियाँ, ओकरे बाद जब देखा जाए, बेटवा पतोह हमार नालायक है, है। हाँ, जब तक तू जियत हा, तब तक हम सब खियाउब पियाउब, देखभाल करब तो है। ठीक है भैया, देखभाल करत हा तो हम ईमान केला कि जौन है जगह जमीन हम तोहरे नाव हम लिख लेबे। ठीक है, ठीक। हाँ। ठीक है। लिख देबे हम, ऐसी बात नहीं है भैया। अब अकेले देखत या मड़ई कुटिया में हम अकेले कहीं पड़ा रही। काहे बिना हमका देबे बुढ़ऊ, तोरे बेटवा पतोह वहाँ उनका देहा जगह जमीन। अरे, इस बेटवा जहाँ सर गए। अरे, रही सेवा पानी की बात तो हम सब करबे करब, जगह जमीन का लालच ना बा। कुछ नहीं, जब से परदेस चला गए ना, आज तक कबो हालो खबर हमारे ना लेन कि बाबू हमारे कैसे यहाँ, तो कैसे? आए दिया, हम सब तो वही। तो यही बात भैया का खानवा खाए ले। खानवा खाए ले भैया, खाए ली नहीं अब। पेट भर गया है। अब एक जान ला कि हम कुछ नहीं जानी, तब तोहरे नाव हम लिखब। ठीक है भैया, खनवा तुही सबे हमका खियौते है। और की हमका खियावे वाला है। चला ठीक है, फिर खा ले, चल। ठीक है भैया, चला देखे रहा तनी के। अरे घर्राऊ पतोहिया हियाँ का करती है? हमरे बाबू को लगाई के। नहीं तो खाना ले गया है बा। हमका तो कुछ दाल में काला लागत बा। रुका तो बताई। फोन न उठाई एक घंटा। हेलो। जय राम भैया। अरे जय राम अंकित भाई, का हाल है? संतू कॉमेडी भाई। हाँ भैया। कहा था यार? हाँ बतावा। तोहरे यार पापा के तो यार पड़ोसी खाना खवाता है आजकल, का बात यह बहुत? अरे ना बनायो नहीं रहे हुई तो खिया देता है। अरे तोहरे माई तो है क्यों ना, झगड़ा तो झगड़ा के चली गया है ना घरे। हाँ। और का? अच्छा। बड़ा दोनों प्राणी में एकदम मेहरबान है। अरे पड़ोसी हैं, खिया देत होइहैं। अरे ठीक है, खवाओ पियो, ओके हम बात नहीं करते ही। ऐसे मान ला खवावत पियावत, तोहार जमीन जायदाद, रुपया पैसा जौन बैंक बैलेंस करे हैं तोरे बाबू, तो हड़प लेइहैं, तू का करबे फिर? हाँ यार, कहा तो सही है। एक बार पहले तू इसे सोचा ना, आजकल बड़ा जुग जमाना खराब चलता है। मनई अब बिना अपने स्वार्थ के कोनो काम नहीं करते हैं। सही कहत हा, सही कहत हा। तो एकरे बारे कुछ ध्यान दे, नहीं फिर नहा धो लेबे एकदम से। नहीं यार भैया। हाँ। देखा, हम आइत है। चला ठीक है, आई जाए भाई, दूर बाटा परदेस में है, तो थोड़ा ध्यान देहा। ठीक है, ठीक है। हाँ, हाँ, ठीक है भैया। ठीक है, ठीक है। ठीक भैया, मैं चलते ही अपना कुछ काम धाम करे। ठीक है। हमार काम रहा बताओ, हम बता दे भाई पड़ोसी के नाते, बाकी इनके मर्जी आटे, ये जाने, इनके काम जाने, हमसे का मतलब है। क्या कह दी को? ओ काका, एमा का हेरत हा? हेरत नाही, जाते भैया बछिया के कोर दिए, अब का हेरत है? एक चीज हम तोरे बारे में देखा था। हाँ, बतावा। आजकल बड़ा उनके मेहरारू बड़ा बैठा हुआ था अपने घर में। केकरे मेहरारू का? हैं? अरे, तोका ना पता? वो नन्हे के? हाँ। तो भाई, तोहका काहे दिक्कत होती है? अरे यार, हमका दिक्कत ना होती है। और चुप रहा, ये तो इज्जत से चला जाया। चुप का काका, देखा, सच्ची बात कड़वी लागत है, ठीक है? हमको दाल में काला लागत बा। होश में बोला, ये तोका हम बताइ देत ही, समझे? कहो हमरे बुढ़ाई पे उ काम देती है, कबो ससुर तू पूछे आया है कि दादा खाया कि नहीं खाया? कब हमको बताया है? हाँ? तो आज हाँ यार फूट गया है, आवत जात ही हमेशा देखत हा, तू नहीं देख सके हमका। काकी तो रही ही घरा में। काकी ना है यहाँ, वो चली गई है नैहरे। हाँ। हाँ। ठीक है, मगर देखा तहीं ध्यान दे, बुढ़ाई दानी जेलो कट गया। तू हमका जेल काटे दिया? ये तू चला जा यार, तू यार काहे कि यार हमरे पीछे तू पड़ा है भाई। देखा भाई, मैं कौन जरूरत ना भाई तोरे पीछे पड़े का, हम तो बतावत ही तोका, हम आगाह करे आए बाटे। तू हमका आगाह जिन करा, तू हमका ज्ञान जिन दिया। बुढ़ाई दान ऐसे कोनो काम नहीं करे जो तुको जेल काटे के पड़े। हम काट लेब जेल, हम अकेले ही, हमका कोनो दिक्कत है नहीं। एके मतलब तू उहे चीज तू करता है, तबे कहता है तू। हमका चाहे जौन करता है तू, क्या भाई नहीं यार ये तू। तो आ भला करे, ये तो बेचारी हमरे बुढ़ाई अवस्था पे बतावा भैया, हमका एक टूका रोटी देती है खाए खातिर, ये सारन कहत हा कि उल्टा सीधा बतावत हा। तू सुधरबे ना बुढ़ाई दाएं। जा जौन करे को कर लिया, हम तो जो हमका करे का है करते ही। जा। सारे एक से एक सारे ना के यहाँ पहुँच गए 45 साले। दिमाग खराब कर दे यहाँ। चलिए, दे तो उसे दिमाग खराब कर दे यहाँ। वकील साहेब, ए वकील साहेब। हमका लागत है ये नहीं ना। यार, पर्दा तो लागा। साहेब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। का हाल बा काका? बैठा। वकील साहेब। बैठा, बैठा। बैठा। बैठा भैया। का हाल चाल बा? हाल चाल ठीक है वकील साहेब। कैसे आया? कुछ काम से आए। बतावा। बता, ये है भैया वकील साहेब, हाँ। कि आपन जितनी हमारी जगह जमीन है, हाँ, हाँ, हाँ। इन्हीं दोनों जने के नाम हम करूँगा। इनके दोनों के नाम? हाँ। के हैं दोनों जने? अरे, एक दिन पूछा साहेब के हैं नहीं, सिर्फ हम लिखे चाहत ही बस, क्योंकि हमरे बुढ़ाई अवस्था पे इन्हीं दोनों जने खड़ा भए। हाँ, हाँ, काका, तो आप बतिया सही है, लेकिन बतावा पहले के हैं ने दू जने? ये हमारे पड़ोसी है। पट्टीदार है, पट्टीदार। अच्छा, हाँ, हाँ, पट्टीदार है ना आप, ठीक बा। केस तू निर्बसिया है का? तो लड़का बच्चा ना ना का? वकील साहब, एक दिन पूछा, हाँ कि ना, यहाँ लड़का बच्चा, हाँ, लेकिन रहे न रहे का मतलब है? जब वो हमरे बुढ़ाई अवस्था काम न दे, यहाँ बीसन साल होइ गया उनका बम्बई गए, आज तक हमारा हाल खबर नहीं लें कि बाबू माई कैसे आ, कैसे नहीं आ, तो का करी हम बतावा? ये हमका रोज हमका खाना देत हा, संझा सुबेर तीन टाइम खाना, चाय, नाश्ता। हाँ, ठीक है। ये सब हमार सेवा करत हा, गोड़ हाथ हे दबावत हा, तो इनका मानी बेटवा कि उनका मानी? हाँ, हाँ, काका ठीक आटे, लेकिन ऐसा पट्टीदार सब क दें, भगवान करा सब क दें, लेकिन एक बार सोच समझ ले, काहे से ऊपर चढ़े के बाद नाम ना, फिर कितना पैसा फूकबे, लेकिन वापस होए के ना। वकील साहब, हम सोच लिए, तबे तो आप लगे आए हैं। मतलब आप इतना उतावला होइ गया हाँ कि इनके नाम कह देबे? हाँ, बिल्कुल कह देबे, एका हमार कागज पत्र बनवा। और बूढ़ा कहाँ बाटिन तोहरे? बूढ़ा गए हैं अपने नैहरे। तो बूढ़ा चली गया है नैहरे, तो हियाँ इनके सबके चक्कर में पड़ता है, छबीला हरन चक्कर में, तो मतलब तैयार रहा लिखे में। हाँ साहेब, तैयार है, अब लिख दे। अच्छा, ई बतावा, हमका का मिली? कि साहब, आपको के मिले, आपके जौन फीस है, चार्ज है, वो मिले। तो एमा डबल लेब हम, डबल। डबल साहेब, हम तोका ढाई देत है। ता तो बढ़िया बा, ठीक बा। तो लावत ही फिर आए। हाँ साहेब, लेके कागज ओगज लेके आवत ही फिर, तैयार। ठीक है साहेब, लेके आवा। ठीक है। दादा, गोड़ा वोड़ा पिरात तो ना ना? नहीं, नहीं बच्चा, नहीं पिरात नहीं है। बताया? नहीं, नहीं, ठीक है। तकलीफ बिल्कुल जिन सहा। नहीं सर, इतना ये हाँ, बताया बिल्कुल। तुहिन सबे तो सहारा। संकोचाया ना। बिल्कुल ना, तुहिन सबे सहारा बने। हाँ, तनिको तकलीफ हो तो बताया, मीन they. नहीं, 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 बिल्कुल ना, सब सही है। कहा थे काका? हाँ, वकील साहब। हमार कागजो सब रखा बा बस्ता हुआँ कचेहरी में। तो जा घरे दा सोच समझ ले, हाँ? तो भियान मिले हुए कचेहरी में, जानता, हाँ? चला, ठीक है, वकील साहब। ठीक है? हमको जौन सोचे का, सोचे नहीं। नहीं, नहीं, फिर दा सोच समझ ले, का टाइम बार दिए भरे के। सोच समझ ले, जैसे होए बताए, भियान कचेहरी में रहबे करबे हम आए। ठीक है। चला, ठीक है, फिर, हाँ? अच्छा, ठीक है, जय राम काका। जय राम। ठीक, चला, जय राम, जय राम। देखू, वकील वकील कितना बारीक होत ही। कहा तबे कितनी दूर है? काहे परेशान, यहाँ पहुँचे वाला ही। अच्छा, हमार बहुत गोड़ पिराइला। गोड़ पिरात है तो गोड़ मुड़े पे धइला। नहीं ले, हमरे बैठ गया मुड़वा पा। अच्छा चला, काहे केतना रुआब देखावत है? तोहरिन जाती तो 5 साल हुआँ पड़ा रहिए। 5 साल पड़ा रहिए, चलो 4-6 दिन रहे, फिर चलो चलिए। 4-6 दिन रहे, चला हुआँ पहला चुम्मा जाती है का? अपने घरे दुआरे चलती है। हमसे ये काम होए होए ना, समझे कि नहीं? ना काम होए तो गोबर हम कहे ना पाउबे, खेते में काम। तो है, जितना नौटंकी है ना, हम सब जानते हैं। चला। चला। हरामजादा। बहुत सुंदर बछिया है आपकी। जय राम बाबू। जय राम, जय राम भैया। का हो? हाँ। आज कहाँ से पूरब से पश्चिम मुड़ गए भगवान? अरे, हम कहे चला चली, बाबू के लगे मिली आई। आज बाबू के सुधि है तो का? 20 साल के बाद आज आए है हियाँ। का दिक्कत क्या है बाबू? का दिक्कत ये है बतावा, बुढ़ापा मनई अकेल बनवत खात ही वही कुटिया में। हाँ? तोहरा सुध साखा तो नहीं है कि महतारू बाप हमरे यहाँ। नंबरवे ना रहा तो का करी? ई बतावा, इतना दिन से कमाए के आया, का लाए हा? अरे बाबू, कमाने का बम्बई में खोली बनवाए ही। का? चोली? चुप रहता, चोली नहीं, खोली, कमरा, कमरा। कमरा? हाँ। घर? हाँ। अच्छा। वहीं चला रहा तू ना। हमका हुआँ नहीं रहे के है। काहे बिना? वैसे का? हम हुआँ न रह पाउब भैया। हियाँ हमार देखत हा जौन भाई पट्टीदार सब हैं, ये सब हमारे देखत हा, हुआँ के देखे हमका, तू तो चला जाबा कमाए। का बा दादा? अच्छा। अरे भैया जय राम। जय राम। कब आया? जा भैया, तू अपन का सामान वामान धइ के आवा। भले, हाँ। जा ले जा धरा। हाँ, भले। ठीक ठाक है सब? हाँ, हाँ। कौन दिक्कत परेशानी आम तो ना है? नहीं, नहीं। इतना दिन कहाँ रहा, भुलाए रहा दादा का, हमका सबका कबो याद नहीं ना, कबो फोन ना रहे भैया। हाँ। तबीयत उबीयत खराब चलत रही, बिना नहीं आए। जा राजू, तबीयत बताओ, बुढ़ापा मनई, इनका छोड़ के तू भुलाई जा। ये या। परदेस करता यही ना होते तो आज हम ई हो जाए, समझा? तू 20 साल से हुआँ गाड़ी मरावत आप परदेस में, का के है तू? कितना लाया, ले आके दे हमका। अरे बाबू, सब मिले, जौन है मिले, काहे परेशान है? का मिले, इतना दिन देखा था परेशान होई, बीसों साल का वो हाल खबर लेबे नहीं भया इनके। चला आओ, चली घरे चली, आओ चली। चला दादा, चला, का कैसन बेटवा पैदा कर दी, नहीं बतावा। अरे दादा, जब नालायके निकल गया तो का करबे? चला। चला, चला, जब ये आए तो आए तो, चला। चला। कहाँ गऊ? का बा? आवा है मुरियावा। का भा? अरे बैठा तो बताई का बा। हाँ, बतावा। और रहने देतिया। का भवा? का भवा का? ये तोका मना करता है बार बार कि जिन लइ जा बुढ़ौना पूछा खाना दानी दे, खाना पानी दिया। हाँ। लेकिन अब का करबू बताओ, ओकर बेटवा पतोह तो आई गेन। हाँ। अब का करबू? आइ गेन तो आइ गेन, देखा चाहिए अब का होई। तब तो पड़ी रहू लालच में कि हमका घर दुआर को लिख दे। अब देखा चाहिए, आइ गेन। देखा चाहिए आए। हमरे मना कहे के बादो नहीं मान तो लग जाए, चुप्पे चुप्पे दे आवत रहू। अरे बुढ़ापा यार, दे दिए ही। बुढ़ापा यार। वो दिन कहे चला लिख दे तो वो सार जौन आई के खोद दी। अब ओकर बेटो पतोह आई गेन। अब का होई? अब देखा चाहिए का होए, जाओ कोई दिमाग लगाओ कुछ। दिमाग कला, हमार दिमाग खराब होइ गया, का दिमाग लगाई? दिमाग खराब करे काम ना चले, दिमाग लगावा अब, कैसे बुढ़वा के जमीन हड़पे के। चला ठीक है, तू जा घरे मा। ठीक है। चलता है, मैं देखी कौनो जुगाड़। ठीक। ठीक है। और अंकित भैया, का हाल चाल है? ठीक है भाई, ये मोबाइल वोबाइल देखत ही होगा। अच्छा। का हाल बा? कब आया? अरे अबे चले आवत है, हम कहे चली यार तोसे मिल आई। बढ़िया करे भाई, मिल लिहा, अच्छी बात है। जान ले, तू ही हमार साथ देहा। कुछ पता लगा कि ना घर के माहौल बा? अरे यार, सुने तो ग रहा वकील वकील के लगे, लेकिन अब ठंडाइ गया है, जानता है? ठंडा ना है? हाँ, बुढ़ऊ का। तनी ध्यान दे रहा, नहीं तो बड़ा खिलाड़ लौंडा यहाँ सब। हाँ, सही कहा था। वकीलो हुई खोत हैं, जेकरे पास पैसा रहत है। सही कहा, एकदम सही कहा था। ध्यान दे रहा। सही कहा। जब इतना बड़ा गेम खेल सकत हैं, तो कुछ भी कह सकत हैं। सही कहा। जानता है? नहीं, अब भाई ठीक है। हाँ। उनका थोड़ा दे दे लब्भा बाबू का। हाँ, तो दे रहा तब तो नहीं गड़बड़ाई ये मामला ना। हाँ, सही कहा था। और देखे अगर कोनो जरूरत पड़े। अरे तू का हियाँ ने पात हा भैया, एमूर आवा यार सामने। चला आवत रहे हमहू भैया, इसे देखे बैठा। ये तो कहा मेन बात ये बोलबे ना भाई। सार ये पता। बैठा भाई। बैठा। और अंकित भाई? एकदम बढ़िया है भैया। ठीक है, तो खटियो हमका लगा टूट गए यार। का बात यार, तू यार पिछुआ यार हमका सब। ए भाई, नहीं भैया, उसे आवत रहे। ए, सुना यार, हमार खटिया टूट गया भाई, तू नीचे बैठ जा, नीचे। तो नीचे बैठ गया कई भाई। हाँ भाई, तो दो खटिया हमारे 500 रुपये का लात बिनवाई। हाँ, जानते हैं। 500 लागत है। कैसे दौड़ा था भाई? अरे, बावत रही से गौना समाव किनारो किनारो आ। देखे तू उन जने के बैठा, तम कहे से मऊ चल चली मिल भले करे, भले करे भाई। हाँ। और ठीक है? सब बढ़िया है। चला ठीक। चला अंकित भाई, आवा चला जाए फिर, हैं? चला। चला आओ चली।